का हो करेजा, का हाल बा? अरे यार, बहुत याद आवत बा तोहार। हाँ, हाँ। अरे बहुत याद आवत बा, तोका लागत बा कि हम याद ना करी? बहुत याद करत ही यार। का करी, बहुत ज्यादा याद आवत बा। हाँ, आ जावा तो, आ जावा, 10:30 बजे आ जाओ, हैं? कहाँ आवे के बा? अबे काल छोड़ा के लाए तुमका, वही गाँव पकड़ा रहे हैं, और आज फिर उहे लगाए हैं कहानी। का होत भाई? केकर फोनवा आया देखी? कुछो ना, केहू ना बाबू, बैठा। हमेशा आवारागर्दी काम, सुधरे को सुधर जा, ना तो घर छोड़ के भाग जा। बैठा, बिगड़ा ना बाबू, बैठा। बैठे के ना ने, काम धाम एको करे का है तो है। बस आवारागर्दी हरदम इधर से उधर, उधर से उधर। वो दोस्त का फोन रहा। दोस्त के हम देखा थी, दोस्त का फोन आऊ। करेजा और रेजा दोस्त होते हैं। अरे दोस्त का ऐसे कही थे हम सब ये अब नया जमाने में। जा काम कर कुछ। का करे के बा? धान पीटे के बाद देखा था कुल परा बा। जात है। दिन और रात घूमत रही है, हरी वारी हम इनका हेरत रही। चुतिया समझ ले आप, पागल कह दे है भाई ससुर हमें। जब देखा तब काम बता रही है, जब देखा तब, कुछ न करब। चलता ही अब कई वाले के लगे लगाओ। हेलो, हाँ करेजा। हाँ, हाँ, हम ठीक है, आपन बतावा। ठीक यहाँ? हाँ, हाँ। अरे नाहीं, भुलान ना बाटी। अरे भुलान होई तो फोन करी। हाँ भाई, आवत है, आवत है, चौराहवा पे आवत है। लेट हो जाबो? नाहीं, हम तुरंत निकलत ही, हाँ, तुरंत निकलत ही, निकला तू। हाँ, हमरे बाबू जब देखा तब काम बताए रहत हैं, हरदम काम। अब हियाँ कुल देखिए कहूँ तो काम है बताए देंगे। हाँ, ठीक बा, आवत है। चल। आवत है। चला, ठीक बा। का मुँह लटकाया उधर गया? देखा, हमरे जिंदगी के सबसे बड़ा टेंशन तू ही न हऊ। हम कौन टेंशन है? कौन टेंशन है? गया स्टेशन पर से लौट के चला आया, हमका लागत है तोहार जाए के मनई ना रहा। हाँ, तोहार शकल बड़ी नीक है, जौन देखे के मन करे कि हमका। नहीं, नीक न हो तब बियाह काहे लेके आया? अरे, उ जबरदस्ती होई गई बियाह तोहसे। के जबरदस्ती कराए दी से? हाँ? हाँ? हमरे घरे वाले लपेट देहन, कहन लपेट दा, ना ते कौनो लेके भाग जाए। अच्छा, एके मतलब 10-10 ठी माल फंसा के रखे रहा है। देखा, ई सब बात जिन बोला करा उल्टा सीधा। काहे ना बोली? हाँ। काहे ना बोली? सही बोले तोरे मरचई लागत है। हाँ, हमरे मरचा लागत, तोरे? हमरे का लागी? ढेर गरमाना हमसे। हाँ, अबे गरमाबे, अबे गरमात ना रही, जैसे चला जा बाजारे और धनिया लेके चला आवा। ऐसे मार लतवा निचवा गिर जाबू भाई। मार के देखा, एक दिन में औकात दिखाई देता है। का कहतिया? देखा, औकात देखबू? देखबू औकात? नीचे कैला? देखबू औकात? ई बतावा पहिले। हैं? बाजारे जाबे कि ना जाबे? खेत बोड़े बाटे, दुनिया के खेत देखत ही, परती पड़ा बाटे हमारे। ना जाब। बोए उठा, हमरन पीछे है। ना जाब। कैसे ना जाबा? ता दादा जइहे। दादा का नाम लेबू तो ठेल दे भाई तोका भाई, भारा बहुत काटू नहीं के मारत हा तू। हमका आज जल्दी फोन करके अपने बाबू से बताऊ। जा बताओ बाबू से। हाँ, बताऊ। तू चले तो बाबू चले। लागे होई, होश ठिकाने आ जाता है। जब देखा तब एक टाठी खात पसरा नहीं है, कोनो काम करे के ना कही देन कनी कम मका तो। हाँ, तोहर बाबू चल ले, तू चल लू आई हमार। पता होवत यहाँ के मूड़े चढ़ के पकड़, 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 पकड़ चिल्लात यहाँ। ई पता ना कैसे नैहरे में रही होए, नैहरे में तो आग लगाए दे होए। कहाँ भौजी धरिया चली आवत गया? तू कहाँ चला जाता है मुँह उठाई धरिया? टोक दे हम तुरंते निमहूर काटू। तो का भवा? कहाँ जात या बतौबू? कतो जात होई? एक ठी बात करे के रहा तोहसे। का? तोहरे बाबू घरा बाटेन? हमरे बाबू गहाँ लगन लिखाए, 10 किलो पनीर, 50 किलो खोवा का आर्डर लिखाई गया। अच्छा। बतावा का भवा, हमहू लिखी थी ऑर्डरवा। तू लिखत है? हाँ। तोहरे बाबू से काम रहा, तोहसे ना, ना, जब पूछत हा त बताए देत है। हाँ, बतावा। हमरे खिया, हमरे बहनी के बियाह पड़ा बाटे। हाँ। उहे ऑर्डर देख रहा मिठाई के। मिठाई का ऑर्डर दे रहा? हाँ। लियावा 10,000 बयानवा दे दे, फिर ओके बाद जो ना मुआ दू हमका। हाँ, समनवा लियाई, गिरवाई ली तबई तब। पहिले पैसा ही मांगत हा, पहिले न पैसा इनका चाही। बयानवा देबू? हाँ बाबू, मिठाई में किया पड़ा रहा देखे है। आहे कहानी वो बताओ। खाऊ तू। हम खाए हैं? हाँ। सबके करते हमार कितनी बेइज्जती भय है, पता है भैया के बियाह में हमरे? आहे कहानी बतावत हा। मोटे सेठ पलंग पे लेट, आई गाड़ी फट गई पेट। कहानी चलन जाए यहाँ से। मुँह उठाए हमेशा कानी का मुँह बाय रहत हन। मोहे माछी हल जाए, बताए जात हई। तोहरा के जाबे न कर, कबो का टेंशन नहीं है। हमार बात आज जौन बा, जब देखा तब जौन बाटे हमरे ऊपर पता ना का कच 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 करे रही है सरऊ। मना का घुटकी फुटकी दबाई दी, मरिन जाए। का हो? कहाँ है हरिया जाती है? ऊ जात ही, हमरे घर में बियाह पड़ा बाटे ना। के के बियाह पड़ा बा? हमरे बहिनिया के छोटकी। अरे कबो हमका बताओ ना बियाह छोटकी पड़ा बा। तोहका का बताई? अरे हमका नेवतो ना देवइया का? अरे अबहिने दे देब, निचकान बाटे तो कटवा देब ना, घरे रखे है कटवा। निचकान बा, चली जात यहा, हमका एको दा फोन रोज बतियात यहा, लेकिन एको दा फोने में ना बतावत यहा कि बहिनी के शादी परी बा। अरे जौन हमरे कलुटुआ बाटे एक ठी भाई हाँ, का बा? हमार जान उबियाई के बाटे, कौनो काम धंधा नाई करते, खाली जब देखा तब पसरा रहत, कमाई गरा हूस लौट के चला आए नागा। चला आए का? और का, स्टेशने पर से आधे दूर से भागी आए। हम तो बहुत खुशी होइ गई रही कि उ तो चला गया कलुआ। ना गा, तबे तो हमका टेंशन पड़ा बाटे। आ सोचत ही ना कितना जल्दी ओका भगाए दिया जाए, नाम ही ना लेत हाँ। आज हम फोन कई के मिले वहीं रे, हम सोचे कलुटवा तो चला गया। हाँ, तोहार पता ही ना रहा, जब फोन लगाई बिजी न बतावत है, कहाँ इतना इतना फोन बतलात है तू? अरे बहुत फोन आवत रहत ऐसे यार दोस्त के। यार दोस्त के बहुत तोरे यार दोस्त होइ गया, फोनवा देखावा अपन ता। अरे फोनवा ले देख ले, सब यारे दोस्त के फोन आवत है, मैं वो लड़की उड़की फोन ना आवत। चला रहा है, तोरे ऊपर भरोसा बाटा है हमका। हाँ, एक सिर्फ तू ही यहाँ जैसे बतियाई थे। हाँ, लेकिन ना, कहा तही, हम ना एक ही तोसे बात करवइया रहे हैं। बतावा। फोनवा में जौन की बात ना कह पाओ, काहे से देवारे के भी कान होते, हो सकत थोड़ा बहुत टिप जाए, गलती से रिकॉर्डिंग हो जाए, पकड़ जाए तो अपने से पीटी जाए ना। हाँ। कहा तही ना, हम अपने आदमी को छोड़ के तुमसे शादी करवाएंगे। ये तो बहुत बढ़िया बात है, हमहू सोचत रहे। हाँ, लेकिन तू हमका धोखा ना देबा तब। नाहीं, धोखा ना देब हम। पक्का ना? हाँ, पक्का। हाँ, ठीक है, लेकिन जौन तोरे टकलहवा बपवा बाटे, ओकर का होए? अरे, ओका सारे को ऐसे कचर कचर दिन भर नादे रहत है, एक आध दिन घुटकी फुटकी पकड़ दाब दे, निपुर जइहें। नाही, ऐसे ना करे ना, गौना वाले कहिए बेटौना बड़ा हरामी बाटे, बपवे के ना छोड़िस तो हमका का छोड़िस? इहे तो डरिए लागत है। हाँ, लेकिन ना, ओ दिन जब फोनवा बतलात रहे तोहसे, का हमका कहत रहा उ? कुछु कहत रहा, हम सुनत रहे, फोने में चालू रहा है। अरे, उ साले को के बातें ना करा, हम कानी कैसे तू सहत है, हम तो हो इतना मिलाए दी जमाल घोटा, दिन भर ऐसे हियाँ हुआँ, हुआँ सियाँ खेत में डब्बा लइके टहरबे करते न। बाप अहेन हमार जौन बाटे, यही के मारे ज्यादा कुछ ना कह पाई, का करी? तो इनका खाना पीना बनवे के पड़त होए। अपने बनाई त का करी? का करबे यार, सही कहा तहा, जिंदगी नाश बा। चला टेंशन ना ला, कुछ ही दिन के बात है, वैसे जौने बरा है ना, बुता जइहे हमरे यार। हाँ। हाँ, उनहु बहुत हवा में उड़त हाँ, देखत है ये साइड। उड़त तो हैं। हाँ, चला ठीक बा, हमका चली, बहुत देर होत बाटे। जाए के बा एक जने खिया ना, एक जने मिला रहे हैं, उनके बेटौना का नाम बा हलवाई के। अच्छा। हाँ, कहत बाटे, "भौजी, कहाँ जात ये?" टोक दी, सब डेरो लागत बा, पता ना काम होए कि ना होए। नहीं, जा देख ला। हाँ, अब कहत ही ना, हमरे बैंक में 10,000 रुपया भेजवा दे, हाँ। चला ठीक बा, जाते भेज देबे। भेजवा देहा जरूर, हाँ। हाँ, ठीक बा। हमरे लगे पैसा ना है ना, जान लो पैसा कुल खतम हो। ठीक बा, तुरंत जाते ट्रांसफर कर दे। हाँ। अबकी ठंडी में हमरो बियाह होइए। अरे राम राम, हमरे घरे चुन्नू मुन्नू खेलिहे। बहुत बढ़िया, अबकी शादी होइए हमरो। तब उनका सरक गाड़ी में लाद के भगाई थे यहाँ से। बहुत जब देखा तब डांटत रही हैं, पैरा काट लावा, धान पीट ला, देश भर के काम बताए रही हैं। अब कुछ न करब, हमार शादी होइन जाए अबकी। आज बात होइए बा, अब उनका पैसा ट्रांसफर कर दी बस। ले, 10,000 पहुँच गए, अब शादी हमार डन बा। हे हो, हे। हाँ, का? कहा तही ना, अब हम दुख इतना सही ना पाउब, अपने आदमी से मार ना खाए पाउब, हम तोसे डायरेक्ट अब बियाह करब। हाँ, केस दुख बा? हमका लइके भाग चला तू, बस हम तोसे डायरेक्ट बियाह करब, हमका और कुछ ना सुनब, बाद में कहानी बताउब तोका। ये तो हम चाहत रहे, चला बस। हाँ, चला। अरे मोर माई, भौजी इतना बड़ा कांड करे चलती, हम चलते ही प्रधान चाचा से बतावे। का बताई? ए चाचा, हे चाचा। हाँ। उ तहार जौन मगरुआ रहा बेटउना, हाँ, हाँ। हमरे पड़ोसन वाली भौजिया के उठा के लेके भाग गवा। नहीं। हाँ चाचा, सही कहत ही। झूठ बोलत हो। सही कहत ही। तो बड़ा जबर कांड कइ दिहिन। कौनो ये घरा बा, कमरवा त है। अरे कमरवा बा, वाह, वाह। कहाँ, कहाँ? बाबू, हम शादी कइ ली। के शादी कइ ले हा? एनही से शादी कइ ली। ऐसे आवारे में? आवारे में ना, ये सारे जैसे रहा वैसे कहू ले हा। मंदिर में। बुढ़ऊ नया का? हाँ बाबू, हैं, गोर छुआ। गोर ना का, हम मुँह आशीर्वाद ले ले। नहीं, हम केहू का आशीर्वाद ना लेब। जब देखता, जब से बियाह कइके उनके साथे रहत रहे, आशीर्वाद लियत रहे हैं। अब डायरेक्ट कोर्ट मैरिज होए अपने से, तब तक तोरे साथे रहब हम। बहुत बिगड़ाइल मनई है, गोर छुई ल्या। तू चला, हमका कमरा दिखावा ता, फिर हम भाग जाई। दिमाग खराब बा तोर। नहीं, भागा ना, अच्छा आवा। हाँ, चल। घरे में हले ना। कैसे ना हलब बुढ़ऊ, हम हलब। बाबू, शादी करे ही। शादी करे तो हमरे घरे में ना हले। बनवाए ले जाओ, रहो कहीं जहाँ मन का है। ए सरवे अपने मन के काम करिए और घरे में आके बैठिए, इनका तुरंत हम घरे में से निकारब, जाके मढ़ा चढ़ा दे के अपन रहे वहीं अकेले।